का रे माई, जब ते बुढ़ापा में इतना जहर लागत है, जवानी में ते पता न का लागत होबे। पटाए उटाए रहे कि नाहीं एक्कौ? अरे नाही बिटिया, अइसन बात नाई रही, खाली 30-35 लड़के पीछे परा रहेन। का रे माई, 30-35 मिली के पटाए रहे तई? अरे बिटिया, उही में तीन चार ठे बुढ़ापा रहेन हा। अब जानत हौ बिटिया, तोहरी के नाई रहे ना, जौने स्कूलो में पढ़े जात रहे ना, प्रिंसिपलवा के पटाई लिहे रहे। अरे भैया जेकरे पीछे पड़े हैं, उ तो अपनी माई गोड़ मीजत बा। चल तो ये भैया से बताई। दीवानों से पूछो मोहब्बत है क्या, मोहब्बत करो दो दिलों से दुआ। दीवानों से पूछो मोहब्बत है क्या, मोहब्बत करो दो दिलों से। हे भैया, हे भैया, हे भैया। जौने मलोक के पीछे पड़ा है ना, वो अपने माई गोड़ दबावत रही। चल, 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 चल। तब हम का करब भैया? तै का करबे? हम उनकी बिटिया के पटाइब, तै उनकी माई के पटाइब। सही में रे? हाँ भैया, सही में। चल, चल पटाई जाए। अगर मछरी फंस गई ठीक बाटे, ना फंसी तो कौनो बात ही नाहीं बाटे है। अब चला। चला, चला। का रे माई, तब तो अपने जवानी में बहुत गुल खिलाए है तै। का बिट्टी, माई के तबीयत खराब बा का? नाहीं भाई, माई के तबीयत खराब नाहीं बाटे। अरे सारे, तोका माई ना देखे के, बैठ, बैठ लगे। बिट्टी, ज्यादा तबीयत ना खराब बा माई के? नाहीं भाई, ज्यादा तबीयत नाहीं खराब बा। दवाई लेके आए नाहीं? नाहीं, तोरे देखुआरी बात होता है। हमरे देखुआरी बात? हमारा शादी होए का? और का? ए बिट्टी, हम तो सोचत रहे ना, हम रड़ुआ ही रहा सरवा। कतौ पटाए उटाए त नाहीं बाटे? ना, ना है बिट्टी, ना है। ई कुल ना काम करी, ई कुल ना, छिनरई वाला काम ना है। शादी होए तब उसी, ई कुल काम ना कर। अच्छा छोड़, अच्छा छोड़। अच्छा बता, तोका लड़की कैसे चाही? लड़की कैसे चाहे? इंस्टाग्राम वाली लड़की चाहे। बैक। और का? हाँ। कौनो बढ़िया बताओ, कौनो चॉइस वॉइस बताओ। का बताई, अब जौन तू पसंद कर ले वो है। सही में? हाँ। अच्छा। हाँ, हाँ। बिट्टी, ई कुल बात छोड़ा, अब यहाँ तब बात कर जाए, लड़की कैसन बा। ए बगलुआ, चल, चल, खेतन सार देखी आई। जा। चल, सार। ए, ए, ये आज कैसे उहे नंबर दे दे बस, उ जान हमसे फंसी एकदम। ठीक भैया। चलो ने, चला, चला नंबर दे आज, कैसे कैसे बात। दिन भर मिजबौते रहत हूँ, एको काम धंधा करे कुछ ना तो है, तू कामो करा मिजतौ रहत हूँ। का दे तू ना मिजवावे के? का रे बूढ़ी माई, तबीयत खराब बा का? नाही बेटवा, गोड़वा हथवा पिरात रहा, हमके बिटिया मीज दे तू, और तबीयत नाही खराब बाटे। पिरात बाटे गोड़वा, गोड़वा कहा? हाँ बेटवा, गोड़वा हथवा पिरात रहा। दबावा हो, दबावा, दबावा, बुढ़िया माई के दबावा। माई, तोर गोड़वा बहुत पिरात होए न। उधरिया का लखत है बेटवा, हेवा माई बाटी। नंबर लिया, यही दे दे तो का? हाँ, दे दे, दे दे, माई ना देखा था। मैं देखी तब। ना देखा था ही, दे दे दे। ठीक, भाई, मीजत रहा, उसे दे दिया तही। अच्छा, हाँ, हाँ। दे नंबर। धइ ले, धइ ले। ओइमे बा नंबर। इमे नंबर बाटे? हाँ, फोन केहू, फोनवा केहू जब जहाँ आवे, मैं बताइब न। चलो, ठीक बाटे। ठीक बा? हाँ। ठीक। जात ही बुढ़िया माई। जा बेटवा। हेलो, आवा। 50 दाईं तोहरे मोबाइल फोन लगाए थे, तोहरे फोनवे नाहीं लगते। अब हमार भागे के मूड बना बाटे, भागे के हो चला, नाहीं तो हम बदल जाब फिर से। सही सही बतावत ही। हाँ, आवा जल्दी से, आवा जल्दी आवा। बस, बस, वहीं रहा, वहीं रहा, हम आ गए तुरंत। चल, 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 चल यार, चल। हम आ गए, बस। हाँ, आवा। ए बगलुआ। हाँ, तो खेते में बहुत साँड़ परत यार। हाँ, बहुत ज्यादा। बहुत ज्यादा पर। अरे, हमार बिट्टी हुई का करती यार? ए, ए, इधर आते, लड़के सब का करता? अरे, वो तो भागत रे। हे, हे, पकड़, पकड़, आवाज, भागत कहाँ बा? रुक, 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 चल, चल। यहीं तू खड़ा रह, यहीं खड़ा रह, अगर ओकर भैया आवइन है, त हमें खबर दिहे। ठीक बा। हाँ, हम जाते हैं मिले। जा। पता नाहीं कहाँ रह के बाटेन। का छम्मुक छल्लो? चला ओहर, चला ओहर, नहीं केउ देखे तब। चल, चल। चला, चला, चला। ए ननका। का भैया? हमरे बिट्टी के कौन बेटा लिया गया, बताओ? हम का जानी तोरे बिट्टी और बेटा। उ सार कहाँ लिया गया है? के कहाँ लिया गया है? उहे जौन तोर साथ लंडो रहा। कौन लंडवा? कौन लंडवा बुझ रहा? अले मार।